ओ महाराज, महाराज, ए, अरे कौन आ गया? दादा, महाराज, हियाँ आओ रे, हम तोहार जजमान होई। अरे बाप। नहीं महाराज, गोड़वा फंस गया, वहाँ बिछलाए गवा। अरे दादा। अरे महाराज। अरे दादा। नहीं महाराज, चप्पलवा ना, ये में पैंटिया में है, बाज गा अंगूठवा हमार। अरे दादा। महाराज। अरे भैया, खुश रहो, खुश रहो दादा, आनंद रहो, राज करो, बैठो। महाराज, सोत रहे हम और ऐसे बिछलाए गवा। अच्छा, अच्छा, ये लड़के का बताई, कछुआए हैं। ए महाराज, हमें ये बताओ। हाँ। कि हमें अपने बाबा के अच्छा। श्राद्ध करावे के रहा। तो? तो महाराज, हमार बाबा जब मरे लागे रहा, हाँ, हाँ। तब उनका अंतिम इच्छा ई रहा अच्छा। कि श्राद्ध तो कराओ, हाँ, हाँ। लेकिन महाराज, श्राद्ध अपने घरे नाहीं कराओ। तो? जौने पंडित जी, पंडित श्राद्ध करिहें, हाँ, हाँ। उन्हीं के घरे हमार श्राद्ध कराई, हमार बाबा कहि गए रहा। अरे, जजमान ही कहाँ होत है? नहीं महाराज, तो अभी मैं कहि गए रहा, उनका यह अंतिम इच्छा रहा महाराज। हाँ। हाँ। नहीं तो जजमान जब अपने घरा करइबो ना, हाँ। तब भाई हुआँ स्वर्ग में जइहैं। नहीं महाराज, तो अब हम का करी, वो जिंदे रहे, अच्छा। तब वो बहुत बचाइन। हाँ। और मरे के बाद कहिन कि बचाई ली। हाँ, हाँ। कहिन कि यस श्राद्ध हमरे अपने घरे ना कराओ। अच्छा। जे पंडित श्राद्ध करिहें, हाँ, हाँ। तेही कहिया पंडित का कहि दियो हाँ। कि वही पंडित अपने घरे हमार श्राद्ध कइ दिए, तो अब का करी बताओ? अब कुछ ओके अलग से व्यवस्था करे के पड़ी। तो ठीक है महाराज, जौन खर्चा पानी लागी, हाँ। व्यवस्था लागी, हाँ। वो हम देक तैयार हैं महाराज, कौनो जुगाड़ लगाए दियो। अरे तो कुछ देखो सुनो तब। हाँ, समझो थोड़े। वो हम समझ गए ना। हाँ। आपके बतिया। हम जानी थे कि पैसा कौड़ी दिहा से सब काम हो जाए। हाँ। तो जुगाड़ लगाई दियो और सरधवा महाराज पंडित जी तोहरे घरा हम कइ ली अपने बाबा के, ठीक रही? अरे तो अमा कौन और हम चार छह जन का न्योत लेबे। अच्छा। और होइ जाई। ठीक है महाराज, ठीक है, वो जिम्मेदारी सब तोहरे रही। हाँ। हाँ, मना हो चार जन का न्योतो, हाँ। और मना हो 40 जन का बुलाओ। हाँ, हाँ। हाँ, बस लेकिन ये काम है हाँ, हाँ। कि बस ये काम कियो कि 400-500 रुपये में हो जाए पूरा श्राद्ध। 400-500? हाँ, ज्यादा खर्चा ना होए। अरे तो थोड़े कुछ और बढ़ाओ, इतने में कवन मेर खइहैं सब? नहीं महाराज, हमरे बाबा रहे, वो बहुत बचावत रहे। अच्छा। तो अगर ज्यादा उनके श्राद्धवा में हम खर्चा कर दिया, हाँ, हाँ। तो वो रिसियाए जइहैं। मने वो तोहरे बाबा रहे? हाँ महाराज, हमारे। अब देखे तो नहीं लागत है इतना कंजूस रहे। ना, अरे बाबा कंजूस, पहले के मनई जाना था हाँ। कि धोती जौन रहत रहा, कपड़ा रहत रहा, हाँ। ओकर सर समधियाने जात रहे, हाँ, हाँ। तो हुआँ ससुरारी नियरे लड़के पहुँच जाते, तब जाए को कहूँ कपड़ा पहिरे रहे, तो कंजूस नाहीं रहे, बस बचावत रहे, सिरजत रहे। अच्छा, ये मेरा है। हाँ, तो महाराज, उस सरधवा हमरे बाबा वाला, हाँ। कोनो मेर कराए दियो महाराज। तो ठीक है, अब देख ली हम पत्रा उतरा, दिन कहियो। अब फिर हम देखो बरखा में यहाँ दौड़ के आयन है। हाँ। और फिर महाराज हम ना आइबे, जौन खर्चा पानी लागे लइ लियो, यही लागे देख लियो पत्रा सत्रा में यहाँ। हाँ, हाँ। अपन खर्चा पानी लागे तो नहीं, हमार भयवा है। अच्छा, अच्छा, ये भाई हो तोहार? हाँ, ये भाई हुए माँ। अच्छा, अच्छा। हाँ, तो महाराज भैया पैसवा दे दो पंडित जी का, ले लो अपन खर्चा पानी। पैसवा तोहका टेमवा से भाविस कहना कि दे दो, निकाल लिए, सुबेरवा दिहो रहा तो पैसवा, तो वहाँ में से ना लाओ चाहिए तोहका। देखो बच्चा हमारी से, अब तू रहो तो कहो कि चली तो हम जाने के रखे हो, दे दो माँ, 100 रुपया दे दो, उधार दे दो, हम दे दिए अब घर। हाँ, 100 रुपया ले लियो। लो दे दी महाराज का। नहीं, बिना पैसा के जाना तो देवतो भवानी नहीं खुश होते, तो महाराज काहे खुश हुई? ले महाराज। और महाराज हमारे का, अभी बताओ हमें करे का होई, कुछ और उपाय? करे का आपका यह है हाँ। कि हम जैसे जैसे जौन कहब, अच्छा। वैसे करे के तुहें। मने जौन जौन तू कहबो, वह वह हमें कहे को करे के, हाँ? हाँ। ठीक है महाराज, और का? हाँ। ठीक है, बस अब कौनो मेर हमरे बाबा के श्राद्ध निपट जाए। हाँ। हम जौन कहो तो सब हाँ है तैयार। अरे तो हम बहुत पहुँचा हुआ पंडित हन। वो तो सोझे स्वर्ग में पहुँचैबे। महाराज, वो तो हम देखी थे तब तो तोहरे लगे आए हैं। हाँ। जब नौवा हम सुनेन दूरिन से, अच्छा। फलाने गाँव पंडित ज्यादा कामगीर हैं, हाँ, हाँ। तो हम कहें चलो उन्हीं महाराज से सुन मिली, हाँ। और उन्हीं कोनो जुगाड़ू वाला श्राद्ध करवा दे हमरे बाबा के। हाँ, हाँ। तो ठीक है महाराज, का करे कोई बताओ। अब बैठ जाओ, आओ, यहीं हो जाए अब। ठीक है महाराज। हाँ। ये महाराज बैठ जाओ यहीं। हम जौन जौन कहबे, अच्छा। वैसे वैसे तुहें कहे के है और करे के है। तो मने जौन कहबो वही मेर हमें कहे के पड़ी? हाँ, वह कहे के है तुहें। ठीक है महाराज। हाँ। हाँ, कराए दो। तो निकारो, 100 रुपया निकाल के ऐसी धरो पहले। निकारो, 100 रुपया निकाल के रखो ऐसी पहले। अरे जजमान, पैसवा निकाल के धरो ऐसी 100 रुपया। अरे जजमान, पैसवा निकाल के धरो ऐसी 100 रुपया। अरे यार। जजमान, अपने बाबा के श्राद्ध करावे आए हो तो रुपयवा धरो ऐसे निकाल के। जजमान, अपने बाबा के श्राद्ध करे आए हो तो रुपयवा धरो ऐसे निकाल के। बड़ा। अरे जजमान, अपने बाबा के श्राद्ध करावे आयो है। अरे जजमान, अपने बाबा के श्राद्ध करावे आयो है। रुपयवा ऐसी धरो। रुपयवा ऐसी धरो। अच्छा बेटा, बताइत है। धरो ऐसी। धरो ऐसी। धरो यहीं पैसा धरो। धरो यहीं पैसा धरो। अब पिछड़ के बैठो तनी। और पिछड़ के बैठो तनी। जजमान, पिछड़ के अपना बैठो। जजमान, पिछड़ के अपना बैठो। अरे जजमान, आप श्राद्ध करावे हो, हम पंडित जी हैं ना। अच्छा। हाँ, बजाओ, हाथ जोड़ बैठो। ठीक। ओम तारा। ओम। ओम तारा। ओम तारा, फूक। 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 ओ महाराज। अरे जजमान, ओ जजमान। हाँ, बैठो, बैठो, बैठो। अरे कहाँ चला गयो भैया जजमान? अरे दादा, ऐसन जजमान से पाला पड़ा कि तो ससुरा पंडित जी के श्राद्ध के चला गइल। राम कहो, राम, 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 राम।